आई जिज्जी, कहा करती हो बैग धरे? आई गुलबिया, कुछ नो, हाँ, देखत हूँ कितने पैसा वैसा बचे हैं। मैं सोचत रही हूँ कि तीजा आवत है तो कुछ खरीदारी कर लेबे। हाँ जिज्जी, सही है कहती हो, तीजा आवत है। आई हाँ गुलबिया, सही है, तोरो भाई आवत है तीजा लइके। हाँ जिज्जी, कहत तो रहे हैं कि आमे के, यहाँ साले आवत ही तो अउबे न करिहें। छुटकीवा, ओ छुटकीवा। हाँ अम्मा, कहे का है? आई देख, तोर भाई आवा है तीज लइके। हाय अम्मा, कौन वाला भैया आवा है गुलबिया का? चल, तना पूछ कौन भैया आवा है। कतो न लइके आमे दहिजार, न कतो कुछु। अब कहाँ ला कौन भैया आवा है? आय अम्मा, एतना ना कहा। हाँ, सब दिन लइके आवा है माँ भाई, और अबे लइके आवत है, जौन ना आवत ही, उनके अटत जुड़त है। हाँ, तुम इतना भेदभाव ना लगावा। आय जिज्जी, तुम ना इतना टेंशन करा, आ जइहें तुम्हरो आशा कायमा, कहे इतना परेशान होती हो? चल जल्दी से, एठो मोटाली के लगे ना ठार रहो। का भाई आ गया, पानी पीढ़ा में का आई हो, और देखा पिए का बेचारा भूखा प्यासा आवा है। हाँ अम्मा, मैं उती हूँ, चला तुम। अरे दादू, ओती ब्यार से बैठे आही, नाई तो बहिनी, वो मोटल्ली के चक्कर में परी होई, तय नहीं आउतिया। अरे अम्मा, उती हुई है फिर, बैठ जा तुम हूँ। काहे दादू, खावा का बना दो का तुही का, जल्दी से गरम गरम पूरी सब्जी। अरे हाँ, बहिनी आ जा, वही सब सामान दे दियो, अब हम कोचिंग पढ़े आ जाके। आ गए भैया। अरे बहिनी, तो अब पता नहीं लागत, ओती ब्यार समय अम्मा के लगे बैठा हूँ, और का करत रही है, का नहीं करती रही है। अरे मैं जिज्जी के थोड़ी से काम आ करवावत रही हूँ। देखावेंगे, मैं तो सब समझा दूँ कि का का है जोहारन में। आए जुगनू, बहुत दिन में आया है तै। आए हाँ जिज्जी, टाइम नहीं लागत हमारे पढ़ाई के। आ कहे, तू ही खावा का नहीं बनावा कहे का, तहूँ पाछे लाग चली आई है। आए अम्मा, मैं देखे चली आई हूँ। कहे, कतो नहीं दिखे का, तहूँ अपन बाप भाई से मंगवा ले। आए अम्मा, चुप रहो करा। हाँ, एतना न बतावा करा, मो भाइया से वही के भाइया एके तो आए। चल, चल, ज्यादा पछ न झींक। हाँ, बड़ी आई जिज्जी बाली। चल चुप्पा देख समझ, का सामान आवा है, का नहीं आवा। कौन वाला झुआरा है भैया? ये कौन वाले नहीं, सब तोर झुआरा है, सब आई हमार सामान धरा। देख, ये गुलाबी वाला धरा है, ये हमार चार ठा धोती हैं, और वो वाले में देख ले, ये हरियर हरियर में तो ये हमार चूड़ी उड़ी अम्मा सब भेज दी सी, तोर कंगन वंगन है, और ये वाले में तो रुमाले उमाले आए हैं, और सब पूरा सिंगार का सामान आए है। और देख, मैं आउत ही देखावत है एक ठो सामान। आ, एत्ता का जरूरत रही अम्मा का दई के? हाँ, जौन होत तौन भेज देत। त चुप्पा धर ले। हाँ, जौन पहिने को पहिने, आ ना पहिने को ना पहिने। हाँ, बिटिया का अपने दई दई हूँ, जौन ज्यादा होई। अम्मा, तुम ये काहे बताव करते हो कि मैं सब सामान बिट्टी का दई दई हूँ, बिटिया का दई दई हूँ? हम देरानी जेठानी हैं, शायद उनके ठाँ से नतीजा हुआ तो हम पहिन न लेबे दो जने क्या का सामान। मैं बता दीन हूँ कि परपंच न रच, चुप्पा भाई से समझ जौन जौन लावा होए। हाँ, नहीं मैं आवत है, कहि दई हूँ लड़का से अपने, तो सब जिज्जी, आ दीदी, आ दीदा सब निकर जाई। अरे बहिनी, देख तो पहिले केतना नीक देख, मैं एक ठा हार खरीद के लाए हूँ, दुई ठा हम, एक ठा पर्स के भीतर है। अरा, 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 दादू सोने का हार लाए है तैं? अरा गोहार। हाँ बहिनी, बहुत दिन से मन रहा ना, तो यही साय अम्मा पठुआ दी सी। ले, नीक के धरे, और ये हमार पर्स में तमाम सामान हवे, एक ठा पर्स और हवे। ला, ला, इंगे हार पहिले देखा मुझका। ले, ये हम अंगूठी, अंगूठी हमें, अब सोने के चैन वैन हमें। ला, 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 इंगे पर्स, इंगे ला। अरे रुक जावा अम्मा, हाँ, थोड़ी से महू का तो देखने कि सब तुमहीं का दे दूँ। आई इंगे दानू ला तो मोग लगे। चल जे मैं साड़ी वाड़ी सब देखाई तय देखाई, चल अंगे भीतर कने। बहिनिया, मैं जात हूँ, बहुत देर से हुई गे, कैसे बैठे बैठे। अरे दादू खावा के जाए, ऐसे नहीं जा खुआता है। आहा माता राम, अब मुझे जान द्या तुम। ठीक है भैया, जा फिर तक। आवा दीदी, झुआरा वारा सब उठवावा, चल चली भीतर सब जने देखबे। ए, मैं सब एकदम उठा ले जाई हूँ, चल जल्दी से भीतर धरा। अरे जिज्जी आवा, एठो मैं देखाऊँ तुम्हें, हमार बुढ़ियाना के मारे कुछ नहीं लागता, वही के सिवाय अपने बिटिया के। अपना तो देत नहीं है कुछ, हमरे जहाँ से आवा तो वह तुरते दे का सोचे लागत ही। है छोटकी बा, मैं जात हूँ, बुढ़ियाना मुँह देख लेता ना देखा होता, धैर रहो, नहीं मुँह ऊपर जी जान से लाग जाई, मुँह ऊपर तो बरता आ रहा थी। ए चला मैं देखाऊँ तो दू दू ठा सामान मोर अम्मा सब भेजी से, हाँ दो जने पूज लेबे तीजा। हाँ गुलबिया जल्दी से देखा दे, फिर मैं जाऊँ काम करे का, उनके गोरू बछेरू बांधे हैं। आओ आओ एठ भैया। देखा जीजी, ये बैग में ना बुढ़ाना कभी नहीं देखावे का, चार ठा धोती आई हैं, हाँ, एक ठा तुम पहिन लाया, एक ठा मैं पहिन लाई हूँ, अब बाकी दुई ठा लुका के धर दई हूँ। अब बुढ़िया से ना बताया, नहीं दुई ठा धोती अपने बिटिया का दइ दे तुरते। अरे मैं ना बताई हूँ पे बुढ़िया ना देख ना ले कि तो ठा से नहीं आवा। अरे अबे तीन चार दिन है, शायद आ जाए तुम्हारा ठा से। अरे हाँ, सही कहत है छोटकीवा, सब दिन बराबर नहीं रहती हैं। देखा, अब बिचारी मोर महतारी बिराने आसरा हुई गई है। अब बाप भाई सब बाहर कमात ही परदेस मा, तब कहाँ तक मुही दइहें, इतने दिन से देत तो आए। अब बुढ़ियाना का नवा नवा लागत है, आ तो ठा से नवा आवत है, हम इतने दिन पुरान हुई गई, तो मुही बिल्कुल बनाए रहत ही। अब तुम्हें पंचन का ज्यादा मानत रहत ही। हाँ जिज्जी, सही कहती हो, इस सासन का यही तन का काम रहत है, उन्हें आज का देखात है, और जौन पिछला तुम्हारे ठा से इतना हुई गा, उन्हें नहीं देखाता, उन्हें सब बिसर जात है। ताजा ताजा लीपा सबका देखात है और नहीं मिट जात है। हाँ, सही आ कहत है गुलबिया। का बताऊँ, जब पापा मोर नौकरी में रहा है, मिलिट्री में रहत रहा है, तो खूब राम दे के सब सामान भेजवावत रहा है। और यहाँ बुढ़ियाना खूब खात रही है, वतन का सामान मिलत तक नहीं है, पर यहाँ वही के बोध नहीं है कतहूँ, अब मुही दुरियाए रहत ही। अरे तुम ना टेंशन करा, देखा तुम्हारा फोन आ बाजत है का? हाँ, सही आ, लागत है बाजत तो है, देखो, देखा लागत है तुम्हारे अम्मा का फोन आया गा है। हाँ गुलबिया, सही आ कहती है, बात कर लो मैं। हाँ, कइ ल्या जिज्जी, थोड़ी धीरे किन्हे, नहीं बुढ़िया ना कान लगाए रही, यही कने उते होई। हेलो बिटिया, कहे बोलती नहीं है, आवाज नहीं सुनाता का? हाँ अम्मा, सुनात है, बताओ। हाँ बिटिया, मैं यह कहती हूँ, इतनी जमा ना पइबे, यह समय धान वान के लगवाई लागत ही, तो सब गेहूँ चाउर खतम ही गए, और घरों में नहीं है, तो ऐसे मैं कहूँ आगे से आसरा न लगावे, तो बिटिया का कह देऊँ। अरे लावा जिज्जी, मैं अम्मा से बात करूँ तुम्हरे। अरे छोटकी बाबा नहीं आवे का कहती हैं। अरे देखइए तो फोन इंगे मुँह लगे। हाँ, हेलो अम्मा, तना परेशान हो। मोर अम्मा सब भेजवा दीसी दुइ दुइ ठा, तीन तीन ठा सामान, हम सब जने पहिन लेबे, बहिनी बहिनी तो आहीन। अरे बिटिया, हाँ, महूँ सोचत रही हूँ कि छोटकी बठा से आ जाई तो पहिन ओढ़ लीन, नहीं वो बिचारी सोचत रही का होई का ना होई। अरे धर दे फोन त अम्मा, एको टेंशन ना कर। हाओ, कहे मोटकी, तहे ना बैठी है, उंघे काम बूत परा है सगला, मैं तो कहे रहा ना कि उंघे का काम सकेल ले। ए अम्मा, तुम यही तान झहरावा करते हो। हाँ, हमारी देवरानी जेठानी में फूट डारे का होती हैं, यही तान का मैं कुछ मुँह खोल दई हूँ, तो मुँह से फिर लड़ाई कइ लई है। ओ जिज्जी, कहाँ करती हो, कहाँ जाती हो? आए, सविता कहूँ नहा जाती हूँ, इंतजाम लगौती हूँ, सकाय पर तीजा है ना, तो यही से आ इंतजाम लगावे का सोचती हूँ, घर वर लीप दारो में कहूँ। आए जिज्जी, ये तो पहले बताओ, मुझे ध्यान बिसर गए है, का का लागत हवे? आई का का लावे के कहे, मइके से नहीं आवा का तो तीजा? आई जिज्जी, तुम सैतारी हो का? पहली पहली तीजा आवत है, कुछ हर दकी आवत देते रही है का सब दिना? ठेका लिखा है का हमार? आई यह तो महुआ सोचत रही पे मोह बुढ़ियाना कि वो गोहार जीव जान दाहे है कि तोठा से नहीं तीजा आवा, तोठा से नहीं तीजा आवा, राम दे के वही के आग है ना गुलबिया के, तो मारी जात ही। अरे हाँ, तुहाँ बुढ़ियाना का सब भूल गा होई, मैं जानती हूँ। हाँ, जो भर भर सब आवा है, सब दिन को ठेका नहीं लिखा है कि तो ठेका लिखा है तो सब दिन दे। ए हाँ, सब तो सही है, कहते गुलबिया के भाई चार ठा है ना, तो सब सर्विस में है, वहीं अपन दई जात ही, तो वही के सौंज लगा है मो बुढ़ियाना। आज सौंज लगा है तो लगाए रहा, देख लेना बुढ़ाते तो तुम्हें काम न दिया बुढ़ियाना के, तो मो नाम बदल देना। आज वही का कई लेन दे अत्तगत, एक दिन यह सब अत्तगत निकरी। अरे महू सब सोचत रही कि होई वहाँ बुढ़ियाना कहिले, फिर भी मुहिन तना दुर्दिया आए रहा थी। अरे दुरियावन द्या, तुम भर अपने कर्म से नीक रह्या, अब बस वो चाहे जितना दुरियावे, तुम ना कुछ बोले। हाँ, सही है, एक तो एक जीव लाग गया ओकर थे कि राम दे के कुछ भी बुढ़ियाना का करम कइ दें, लेकिन फिर भी थोड़ी शांत रहते हैं कि त्योहार आवत है, को लड़ाई झगड़ा कर रहे। तो बाजारे चलिए तुम लें कि ना चलिए? ए, का करो, मोर पास एको पैसा नहीं है, तो कहाँ से बाजारे जइहों, के हमें लइहों? वो कहत रही है, देवरानी कहत रही कि मोठा धरा है दुइ दुइ ठा सामान, तो सब लइ लीन है, तो पूज लीन है। देख लिया लाथे बुढ़ियाना चली आए आवत ही। हाँ, सही आ कहती हो, वो खेदे ऐसी रहती, मैं कहत रही से दरबार करे लगी है ना, ऐसे आ इतना आवत ही फड़फड़ान जात ही काल से। अब वही का आधा सामान कहत रही है कि मैं बिटिया का अपने देवा पठाई हूँ। कहे सविता, तहूँ चौरा करे चली आई है, न अपने घर में काम करती है, न कुछ दुसाए का करें देती। ए काकी को तुम ना झराव करा, हाँ, थोड़ी से बैठ जाए, पूछे लागे तो तुरते तुम झरान लगती हो। तो मुँह से चढ़नदारी ना करा, सास का ना बनाए। ए काकी, मैं लड़ती नो हूँ, मैं आ पूछत हूँ कि पूजा वूजा का पूछत आ रही हूँ कि कै बजे पुजिया उजिया, ऐसे आ मैं आई रही हूँ। हाँ, तो आ जाए ना सब जने 8 बजे, 8 बजे पूजबे सब जने। हाँ जिज्जी, तुम तैयार हुई जाया। हाँ, नीके मन से। भाई बहन, यार वीडियो नीक लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा। अब जैथे हम तीजा के तैयारी करें।